अरे तो ई केकवा एकवा काटे कि ऐसे तू नुमाइश देखावती हो सबका? तोहार तो हरदम जिभिये लला लला करे रहत है, हरदम ललहवन के नाय, उनका कुल चीजिए लाके दई दियो, जितने खाथिन उतने इनका कमी बाय। अरे अबहीं कौनो आवा नाही, न ललकी दखिनही आई, न सुखे भैया आए, कौनो आए? अब अइहें जब हैप्पी न्यू ईयर बोल जाए, जब गिफ्ट सिफट लेके अइहें, तब जौन है कटे केकवा का, ठीक है? बस चुप्पे मारे खड़े रहो तू। देखत हो भैया हमरे मटकी का, ई भैंसिया जौन बाई हमसे केक मंगवाइसी, कहिस कि हैप्पी न्यू ईयर के केक लेके आओ। अब केक लेके आए न, 700 रुपया के लाइत हैं भैया। ये जौन है 1 किलो केक लेके आए हैं, और बड़े कहे सुने 700 के दीस, नहीं तो सार 1000 रुपया मांगत रहा। अब आज के दिन डिमांडवो तो बहुत रहत है, लेकिन जब से लाए हैं 100 बार फोन करे हुइहैं ललका दखिनहा का, अब उनके सब औते ही नाई हैं। अरे बड़की जिज्जी, Happy New Year, Happy New Year, Happy New Year जिज्जी। Same to you, same to you, ललका दखिनहा। अरे दोनों मिला कहाँ रहीस रे? कब से फोन करत हैं हम। अरे मोरे जिज्जी, का कही, आज बरस बरस के दिन, लेकिन जानत हूँ, इतना टहल हो जात घरे में कि निसरे के रोजी नाय हुअत। हे बहिनी, लागत है गिफटवा विफटवा ना लाइके आए हैं इनका, ये खाली हथवा से देखात बा। अरे जिज्जी, हमरे तो जौन है सलवनी गई रहीन अपने सहेली से मिले, कहिन जाइत है उनका ग्रीटिंग दिए, तो वह जौन है अब वो रहीन नाही, और घरे द्वारे केहू रहा ना, तो ऐसे हमें होई गया दियर जिज्जी। लेकिन चला अब आई गेन, अब केक वेक काटा भाई। केक वेक तो कटबई करब बहिनी, लेकिन इनके सब गिफटवा नाई लाए हैं इनका। अरे मोरी मैया, अब हम कवन जवाब दियब चिंटू बप्पा का? कब से बेचारे अगोरत हैं कि अब केकवा कटे, अब केकवा कटे। अब इनके सबका हम बलाए रहेन कि कम से कम 4-5 हजार रुपया का गिफ्ट हम बटुअर लेबे। अच्छा तो दू जनी आई है, अबहीं सुखे भैया नाही आए, और न ललुआ और सलोनिया अबहीं नाही आइन। बड़की भौजी, बड़के भैया, हैप्पी न्यू ईयर। अरे सुखे भैया आए हैं, Happy New Year, Happy New Year। आवा, आवा। Happy new year. का भैया, तू तो बिना आगी पानी जैसे जरा जात हया। का भवा तुहैं, आज मुँह फुलाए हया? अरे भैया, इनका न देखा तू, ये इधर हमेशा की इनका आदत ही बाई जाना, इनका देखबा तो देखते रह जाबा। बड़की अम्मा, हैप्पी न्यू ईयर। अरे हमार बेटवा आइए, आइए, तोहरे राह निहारत रहेन हम, कहन हमार बेटवा ना आवा बहिन। आवा, आवा, यही मारे बहिन केक ना काटे हैं। अच्छा तो ठीक है, ललका दखिनहा, सुखे भैया, जौन है सबही जौन गिफ्ट लाए हुआ ना, यही एक बारी धई दिया, और हम बाद में देख लिया, ओकरे बाद चला केक वेक कटे फिर। गिफ्ट? हाँ, हाँ, गिफ्ट। ई तोहरे सबका का भैया? सांप वाप सूंघ लीस का तोहरे सबका? हैं? इतना आश्चर्य काहे मानत है सबही? काउ तू हिहियात हया? मुँह बंद कइले, नहीं तो जतना दतवा बाई ना, सब तूर तार के फेंक दियब हम। तो हंसा जिंदगी भर तू। लेकिन बड़की जिज्जी, हम तो कौनो गिफ्ट उफट नाई लाए हैं। बड़की जिज्जी, हम ना जानत रहेन कि गिफ्ट उफट लेके आवे के परे। हाँ बड़की जिज्जी, हमका तो बताए नाई रहू, हमका तो खाली कहू कि ये केक वेक काटे जे, पार्टी वार्टी हुए जौन है, मिठाई उठाई बटे, ये कहे रहू। ई तो बताए नाई रहू कि गिफ्ट उफट लावे के परे। अरे भौजी, हमहू के नाही पता रहा, नहीं तो जौन है हमरे गंजी उंजी खोदी रही, उहे ले आए हुई तो। हाँ ससुर कहे कहे। काव कहा? अरे तोहरे सब पगला वगलाई गा है का? आय? तोहरे सबके इतनी समझदारी नाई ना? कहूँ बर्थडे हुआ था, कहूँ केक कटा था, कहूँ न्यू ईयर मनावा जाता है, तो हुआ मनई गिफ्ट उफट ना लेके जाते हैं। तू हियाँ खाली हाथ बांधे आवा है, केक खाए तू सबही। हैं? यही टाइम 100 बार तोका फोन करी थी कि हाँ आवा, आवा। अरे रमवा के मर्जी, हम नाई जानत रहे कि तोहरे सब तक तो भीख मंगे हया। जा भगवान, 1000 के हम केक मंगाए हैं, तोहरे सबका फ्री में हम खवावे के लाए हैं। अरे बड़की अम्मा, केकवा हमका खवाई दे तू, हम चला जाई खेले वाले, हमका बहुत देर होती बाई। अहट, हगचा काटे, भगवती काटे, एका निम्हौर काटा लई जाए, एका केक खाए, भाग जाए हियाँ से, नहीं तो चार लात मारम ना, तार आज नुअर पुअर सब मिल जाए ही। भाग जाए सब जने, बताए दीत है अब। अब हमरे जीव का केहू लागे ना। जा बड़की जिज्जी, हम जानत नहीं रहन केतनी तू ललहिनी हो, नहीं तो हम तोरे दुआरे गोड़ न दे, गोड़। जानू, अब तू का भगाबू, हम खुदे चली जाबे। अब आज के बाद हम आउब ना। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, आज तक का हम तोका बहुत नीक मानत रहने, लेकिन तू जैसे निकलू ना, आपन रंग आखिर में दिखाई दिहू तू। आवो जाइत हन। जा भौजी, हमें तोसे ई उम्मीद नाय रही ही, जौन तू आज करू। नवा साल के दिन तू ई काव कई दिहू, हैं? आ एक ठे केक ससुर जौन है बहुत होइगा, आ हमरे सब कुछु नाय भयन। एक ठे जौन है गिफ्ट के ताई तू जौन है इतना गुस्सानी है। अरे तू लइ लू हमसे, बाद में गिफ्ट उफट लइ ले तू, लेकिन आज के दिन इतना बोले के रहा तू का? तो का करी, तोरे सबका केक खवाई दी? हमरे इतना फादिल नहीं बा, ठीक है? हम अपन केक लेके जाई थे और तोरे सब जात जा अपने घरे। और नहीं तो यही गुस्सा में भैया कुछ अब्बे जौन है जद्दे बद्दे निकल जाई, तो तू जौन है उठ टटियाबा सब जने। ये से अच्छा हुआ कि अब बस कर, अब जौन होइगा तौन होइगा।